हाँ, बच्ची आज आवत है, आ गए होइहैं तो आ गए, नहीं तो बच्चे सब सारे पहुँचा होइहैं, के जाने है। एक आध घंटा के लगबै करे। 1 घंटा में लागे माई, और लागे? और लागे भैया ना। हाँ। देखा, हमार तबीयत बहुत खराब रहत है। तोहाँ या महेंद्र घरे बाटे दू जने। तो का करी अब? दू जने आज तो इतना दवाई करावत है, आराम नाहीं होत है। अब वो दू जने और आवत हैं, हाँ। और एक ही जन छोटका बाटे ही है। हाँ। ओहू से ले लेवा, मांग ले। अबे कितना कमात माई, समझते ही ना। अरे छोड़ दे, जो समाज माज में से छोड़ दे। अब हमार तबीयत ठीक नाहीं है। बिहान हम सब बाटी रे माई ने, दवाई कराओ, कहीं चिंता करत अरे तो ना सब सामान नहीं, उसे बाद में बहुत पछताई है। जब हम मर जाब ना, हाँ। कहीं माई के चला हे अटगवा किया, सोरहिया करा, ये करा। ई कुल ना कही जाए। तेरा ही बड़ा का बड़बड़ाई ने आवत हऊ कुल जवन हऊ गई। दुइये जने घरा नखिए देखात बा। का करी, उहे बतावत है, तो दू जने सूरज साहन, नहीं सबके तहर दवाई दुआ करावे। हाँ, तो आप आई गए हम का? खाना खियाई तोहई, कुल करबो करी, तेल साबुन ओढ़ना कपड़ा कुल देखत है, वो सब का करत हैं? अब बिजली के बिल कुल हम अकेले भरी, हम आई जनता ही है। ये नहीं दू जने बिजली के बिल भरे? तो कहबै है, उन्हों सब तुम लोग दोनों से कहबै है। तब तो सूरज सही फैल ही, हवा चाहे, हवा चाहे, कूलर एसी चाहे, अब कहाँ जाए? ना तो भरवावा तू। आवा जब हमें लगा इहाँ तब आवा जना तो कहे ऐसी सुनावत हो? बतावत है कि नहीं जिन बतावा। पहले उन सब पैसा ला, उन्हीं से सुनावा तू। हम सब ना दे देते हो। देख शादी पड़ी रही मामा किया। कुल 10-12 हजार उमें लगा, कुल सामान लगा। लगा ना? अरे बित्ते की शादी पड़ी, कुल पैसा लगा के ना। इतना इतना रुपया जवाब बा, कहाँ से आवत बा? ना इनके चाचा ना बाद में दे दिए। तू महतारी हो, तू समझबू त कुल बात सही हो जाए। हमरे सब लगे हो, खा पिया, ओढ़ना कपड़ा, तेल साबुन देखब, उन्हीं दोनों बेटवन से मांगा। देख माई, सुन पहले हमार बात। वो सब जब सूरज आवत है ना, एक एक महीना रहत है ना, हाँ, एक लेकिन महीना। कभऊ ना कहते हैं कि माई 1 किलो फल लेते आई, अनार लेते आई, मौसमी लेते आई, सीजन चलता कोपरे के ना। अरे उनके से नइकी माई से बचे तब तो पुरनकी माई देई हैं, वो सब खुदे भर भर लम्बा हो जाए। कबो लिया ने बिस्कुट ले माई खाई ले। अरे बड़ भाई, ऐसे ना आज बोले के हो तो हाँ। तू ही कुल घर नासे करत हौ बूढ़ा, तू ही कुल करत हौ। अरे चुप रहा, फालतू बात। माई जो ना लाइन बिल भरे बा कुल, ओन्हो बेटवा सुनावा ना, जब जान तो हमार बेटवा आवत है परदेस से कमाई के, जरूरी बा ये खेती बाड़ी बेचारा करत है, चार पैसा पावत है, सुनावी ना। अरे बतावा ही तबे। तो जिन बतावा, ओन्हा नाम है तबे बताऊ। अरे तब ऐसे हम बताई न पाउब ना। भाई सुने। जिनसे हम बताए रहा, तो हमें थोड़ा गेनवा दे। पहले हमार बतिया सुने, हम पूरी बात समझत हई। हाँ भैया बताओ। देखा, हमरे जवन अटा बटा तो एक माल लियाई दियाई था, अलग बात है। हाँ। लेकिन ये सब आवत है, महीना भर रहत है, लेकिन कभऊ तुम्हें फल फूल खियाए न खियात होंगे। चला तो हूँ ज्यादा जिन बोला, हमरे ये आदमी कुल कमाई कमाई देत बा, वही कमाई से कुल चलत बा। देख। 500 रुपया ली थी मार दिए लाइन बिल भरे बिन होई गे। कैसन बहनी, 500? चुप रहा, 500 तो देहे रहन। अरे हमारे समाज गिनत रहा। हमें लागत हमार आदमी कमात है, तोहरे मुँह जूठौन लागत। घमंड, घमंड होई गयो बा। हाँ, हमारे समाज घमंड होई गयो बा। कहाँ जाते सब बराबर पैसा कमात का? सबके मिर्ची लागत है, घमंड होई गयो बा, बताओ। बा, एक काम कर, त नियम लगाए, सब हिस्सा लगाए दे। हाँ, लगाए दे। सब बराबर बराबर पैसा दे। जा, हम ना खियाई, ना ले जा, सूरज चली जाती। चला, ये एक एक महीना सबके लगाए दे। ऐसे ना है, हर महीना नियम लगाए, सब 5500 रुपये, 1000 दे। तो पूरा हो जाए है। तो तू तोहे के पैसा रहे, तू अपन फल फूल मंगाए खा, जूस पिया, मौसम्बी संतरा पिया, अनार पिया, कुल खा पिया, केला खा। पैसा मांगू, अगर पैसा न देही, अब हम 10 साल तोहे खियाए, अब चली जाऊ सूरत, वहीं रहू, ये नहीं रहे तो। कैसे इतना तू धमकी देत है? हाँ, धमकी देत है, अगर उनका से पैसा न निकले, तू जा सूरत। के खियाए तोहे बुढ़ाई जाए? अब खटत हऊ, खियावत है, जब खटियो पर जब के करे त है? हम ना करब। जिन करो, अच्छा है। हाँ। हमारे सब में धमकी आ जिन, जिन करो, रह जा। वही सूरत है, ऐठलियन जौन कुल बाइन न हुआ, तार दुनू मिली करी हैं। अरे। तो कौनो एहर से चाहिए, कौनो ओहर से, का पता हुई 1000 रुपया दिन मरे। अरे हम के घिचे रहबे न करब, हम पैसा से पहले चली जाब। माई। अरे राम। चुप रहा, खाली एक चीज ध्यान दे, मनई मर जात है ना, तो लाख 2 लाख खर्च कर दे तेरही में। अगर हम कभी तेरही बरही न करे, बल्कि जीते खिया दे। अब यहाँ तो उहे कहा और सुने, जब आवत है ना, हाँ। कहीं हमरे भैया 1 लीटर दूध लगवाई थे लड़कवा पे, दूधे में लड़के दूधे 1-1 लीटर। नाश्ता है फोकट में, माई के महतारी बिन कुछ ना है। माई खियान कमू आज तक? जब साले को दिन चाय पियाए ना, अरे। चाय पीऊ है एको दिन? अरे, एको दिन कुछ ना है। कुछ ना देन ना, तू वही जान ला, हमार बेटवा कैसन है। अगर तुम्हें इज्जत से रहाई खोए, रहा। माँ ठीक बेटा, कुछ ना जानी, चढ़ाई बढ़ाई तुम्हें 50,000 रुपये दोनों बेटवा से निकाले बा। ठीक बा, 50,000 रुपया निकाल लूहू, और ओकरे बाद हम सेवा करे भी जिंदाबाद भाई। उ तो बोल रहे, गुस्सा लग रहा, तो 50,000 रुपये निकालू। तू इतना कही चाहे जैसे निकालू जरूर बूढ़ा। अरे तू हटा ना, तू ऐसे अच्छा, हम जात है, 50,000 निकाल लू। हाँ, जा, जा, अइहे तब ना। देखा माई, तोहे कौनो चिंता करे जरूरत ना आइबा। कुल भाई बराबर ना है, केहू 10,000 कमात, केहू 5,000 कमात बा, जे ना कमात, उसके कैसे हिस्सा लेबू? थोड़े अरे भैया, कहि गई ना कि, कहि गई ना, पर दोनों 50,000 रुपये ले लो ना। अरे माई, जब उनके बचे तब देही ना, चिंता जिन करा, हम है ना। और जौन उधिरवत रहे ना, ना खाना दे, हम है, हम अपने साथ लिया चलब। टेंशन जिन ला माई, हम अकेले दवाई तोहे कराउब, लेकिन कसम के कहा जरूर, ना है तो कहीं, "अरे माई, हम पे कभो कहबे ना किए।" तो तोहार दुल्हनिया कुछ बोल ना करे, सब का कर दो। अरे माई, हम है ना, तोहे पैसा दे, व्यवस्था करा, खियाओ पियाओ, हम बना खियाओ, कोई खुदई, टेंशन जिन ला। अच्छी बात बा बेटवा। लेकिन हाँ, लाइन बिल के बात जरूर कहि दू माई ई साल। देख, बिजली बिल भरात बाटे, वो दू जने जौन भरे हैं, सब देते नहीं। चला आवे दे। हवा नहीं है ना, ये सब। हाँ, अइहे तो कहि देबे ना, अइहे तो मांग के रखे रह गई है। हाँ, ये हम सही कहा था। मांग के रखे रह गई।